राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। मने तो अन्हरा बहिन हुआ ती रहे कि रच्छछिन रे, हाँ? मने अपने भाई के संघरी ऐसा क्यों करती है, करती? जैसन तो अन्हरे करती है, छोड़ दियो, छोड़ दे, हम नहीं जानती ना, जनवा लाई लेब दूनो जनी का। हे भैया, भैया हा, हम ता कहेन तू भौजाई से पंगा लइके गलती किहा गलती, लेकिन अब हम्मै एहसास भा। तू गलती ना भैया, बहुत ही बड़ा गलती किहा, महाभारी गलती किहा। खाली तोहरे माई लोगन के ना, तोहरा कचूमर बनइहैं हमारी भौजी। बस तू देखती जाओ भैया। ए भैया, अब तुहें हम छोड़ देबे तो कैसे काम चली? जानत ह दुई गाँव लामे आए हैं तुहें लइके, दुई गाँव लामे। यही के नाते इतना टाइम लग गए। माई कहीं ले जा गड़हिया में फेंक आओ, अपने गड़हिया में फेंके होते तो नजदीके रहा, मनई वनई रहे, तुरंत तुहें सब निकारे लगत। लेकिन यह फेंकब तब भैया यह न मनई है न मानुख। ए भैया, जड़ाई जाबो जड़ाई बड़ी विधावती, लेकिन ई अफसोस न मना भैया कि बूड़ी जाबो बूड़ी। भैया नापे हयन, गठिया भर पनिया नाई बाटे, बस यतना होई तोहरे संगरी कि तू माटी आ पानी में नहाई लेबो, नहाई लोट लेबो, काल कलौटी खेल लेबो भैया। हाँ? कही थी हमें छोड़, छोड़ हमें ये चंपा कलिया, चंपा कलिया रे बादारा नमा, ते अपने ससुरारी काहे न जाते रे? हाँ? ये हमरे बापे के संघरी संघरी हमरे करिया जाते झाझर करती है। कही थी थिर थपने से रहे भैया, नहीं सही में अब धम्म से फेंकब, धम्म से पनिया में बजाबो। अब जानत है गटैया केतना पनिया में फेंकब। हाँ, अभी तक गठिया केतना पनिया में फेंके कही थी है। धम्म से ना रे दीदी, झम्म से। ये हमारे भैया, जानती हो, बहिन हुई तो दया खाई थी है, दया। तुहें गांठ भर पानी फेंकाबे, लेकिन अगर भौजैया होती, जवन करमा तो ओकरे संघरिया कइ ढारे हव, उ तुहें बूड़े भर के पानी में फेंकती, वही लागे वही बूड़ी उड़ी जाते, जाने। नाही, हम यकीन नाही करब तोहर लोगन पे। दखिनैया हमें बहुत प्यार करती, हमें बहुत मुहाती है। उ तोहरे लोगन के घत नीच हरकत कई ना सकती है। तोहरे लोग हमें गांठ भर पानी में फेंकत हियो ना, उ चुल्लू भर पानी में ना हमें फेंकती। हमें ओकरे ऊपर विश्वास ही बाटा, भरोसा। या भैया, बस इतना हम कहे चाहब, तुहें तो विश्वास ही है दखिनहा भौजी के ऊपर, लेकिन दखिनहा भौजी का विश्वास ऐसे का देखती हो? उठी गा बाटे, उठी तोहरे ऊपर से। अब दखिनहा भौजी तोहरे ऊपर विश्वास ही ना करी है। या भैया, बस हम तुमसे इतना कही थी है, जौन हम करी थी है ना, सहयोग करा, सहयोग। मने एमा सहयोग का बाटे कि तोरे संघरिया हम सहयोग करी? या बहिनिया हमार, हमें छोड़ दे कही थी है, हमारे भौजी हमें नहुआई है ठंड ठंड पानी से, काऊ कम रहा। ए दीदी, दीदी रे, भैया कहते हैं छोड़ दे दीदी, छोड़ दे। जे कहते हैं तो सही में छोड़ दे दीदी। कहानी कही भैया डूबी गई है। खाली हमारी भैया नहाए के आई है, वह माटी से पानी से। हमें छोड़ दिया, हमें छोड़ दे हमारे बहिनी लोग, जितना रुपया कहबो हम दिए तैयार ही है। भैया, हम अपने भौजाई के त धोखा दिए नहीं चाहिती, लेकिन जहाँ तक रहा रुपया के सवाल, रुपया खातिर हम अपने माई का, अपने दादा के धोखा दे दी, वो तो फिर भी भौजाई हुए। बोला भैया, कै रुपया देबा, बोला? 2000, 2000 दिया बा। धत तोरी के दीदी, 2000 रुपया खातिर मने भौजाई के धोखा दिया बा। अच्छा ठीक है, 3000। जा हमारे भैया, तोहरे 3000 पे आग लाग। अरे रुकब रे, 5000 देबै, 5000। बक भैया, 5000 खातिर तुम्हें लागत है अपने भौजाई के धोखा दिया बा। अच्छा ठीक है, ठीक है, ना तोर ना मोर। या बहिनी हमारी 10,000 पे डन, डील डन। मने तोन्हन के लिए 10,000वा कम बाटे, त का तोहरे लोग हमार परान लेबू? हैं? 10,000 तोहरे मन से दू ना, तुहैं दिहा हुआ यहाँ कबो। हम दीती है 10,000, उहो कम बाटे। अब 2-4 लाख के बात होत त ठीक ही रहती। 10,000 खरती भौजाई के धोखा दी, ताकि भौजाई मार दिया हम्मे, 10 के बदला 20,000 दवाई पट्टी में चला जाए। हैं भैया? भैया हा दिमगवा कम बाटे, लेकिन उल्लू नाई बाटे यानी। ये हमारे भैया, हम जानत ह का हुई का, हमरे केतना दिमाग बाटे। चमगादड़ हुआ तू, चमगादड़। कब भौजाई का पल्ले चपकबू, कब हमरे पल्ले चपकबू। बस तोहरा ई लोगी ना, यह करत ही जिंदगी बिताई देबू आपनी। कही थी हमें छोड़ दिया, हम 15,000 दिया बा। बस बहुत ही भैया दीदी, अब इनका भारी हमसे सही ना जाई। 15,000 इनका जा भाड़े मा, पहले इन्हा फैकाओ, फैकाओ यहीं ताले मा। भैया मेरे तैर के दूर तुम न जाना, भैया मेरे लौट के अंगना में तुम आना। वादा किए हो जो तुम वादा निभाना भैया, वापस आके तुम हमें पैसा दे जाना। भैया तुम वापस आके हमें पैसा दे जाना। बहिनी तुम अपने भैया को सताना, यही सिखाया है तुम्हें ये जमाना, जमाना को सिर्फ आता है बात बनाना। वाह भैया वाह, तू तो गायक बन गयो दादा। हमें तो लागे खाली शायर हुआ। भैया, हम कही थी बात है, हाँ। तूफान में कहाँ है दम भैया जो हमें हिला दे, और किसी भी सौतन में दम नहीं भैया जो भौजाई के हाथे तुम्हें बचा ले। या भैया, तोहारी सहमति आई गा बाटे या। तोन्हरे त हमारी जिंदगिया तबाह कई दिहा बाटे। भैया एंजॉय, एंजॉय करा भैया, हमरे चले नी। भैया 15,000 जौन कहे हो वादा दिए कई ना, भुलाया ना, दई दिहा वादा किहे हो जवानी। या भैया, अलविदा भैया, गुड गुड बाय भैया। या चंपा कलिया बसंतिया, अरे हमर दादा, अरे हमर दादा, दादा हो दादा, ई त मटिया उठा रहती है बाप, अरे बाप, ई का किहे रे अपने भइवा के सथवा। अरे दादा, अरे दादा, अब का करी हाँ? अभी का करबा भैया, एंजॉय करा एंजॉय। या हमारे भैया, बस एंजॉय। करा गुगटाई देखे नाही, एमा का लिखा बाटे? ADIBASI, अदवास। करे देखे नाही, अदवास का हुए रे दखिना? या जीजी, वो आदिवासी शैम्पू हुआ है, वका ना लगाया ना टकली होई जाबू, जानी जायो। या नानी, तुम्हें ढेर पता बाटे, एका लगाए हम टकली कैसे होई जा? जीजी, हम तुम्हें बस आगाह करे चाहती है, काहे कि हमें मालूम बाटे, उ कौनी किस्म का शैम्पू हुआ है, एकर तलवा एक ठो आवती है जोड़ीदारी। जीजी, हमार बहिनिया लगावत रही, पूरा बरवा कर झरी गए। या बहिनी, हम किरिया खाए कहती है, किरिया खाई के, ई बहुत खतरनाक केमिकल हुए। हाँ, बारी झाड़ देती है, लेकिन जीजी हमारी मनी है नहीं, त तनिक भर मजा चख लिया दी। जाओ, जा जीजी, तनी भर मजा ले लिया, जा। या गुगटाहा, हम्मे खाली बहाना बनाई के ई शैम्पुइया लगावे से रोकती हौ। तुहई का लागती है, तोहारी बहाना हम समझी थी ना। आज यही शैम्पू से मुंह धोई बा, यही शैम्पू से। बार धोई जाते हैं जीजी, बार। हम मुंह धोई चाहे बार धोई, तहर का जाती है, लेकिन आज ई शैम्पू लगाए के रहब। जितने तू रोकती हौ ना, वतने हम नहीं मानब। वहुआ जल्दी जल्दी बिचारा देखी नहाई के आई थे, हाँ, हाँ। ओके जीजी, गुड लक। हाँ? यहाँ का करे के है हम्मा बहिनी लोग, भैया लोग? वह खुद अपना गोड़म कुल्हाड़ी मारे गई हैं, त मारे लिया निकी का। बहिनी लोग, भैया लोग, हम बस इतने कहे चाहती है अपने जीजी से कि हमारी जीजी, अगर तू हमारी बात नहीं मानी है ना, तो मतलब कि अपना गोड़ पर कुल्हाड़ी मारी है। मार ले जीजी, मार ले निकी का। अब भाई देखा बहिनी, देखा, बस पाँच तक गिनब, अब जीजी के चिल्लाए के आवाज आई। एक, दू, देखी नहीं आ। का हुआ जीजी? लड्डू मिला कि पेड़ा? लॉटरी लागी है का जीजी? का हुआ जीजी, कौनो खुशखबरी है का? हे हमार नानी, जा जानती रही ऐसे बारू खरी, त काहे ना हमें बतायो, काहे ना बतायो? हमार जान ही निकरी गई दादा, जान ही निकरी गई हमारी। तब इतना बारी हमारी ना उखरा रहा, बाप रे बाप। तुमसे त हम बतैले रहे नी, 1000 रुपया हमार बर्बाद होई गए, डुप्लीकेट होई तेलवा शैम्पुइया, डुप्लीकेट। ए हमार जीजी, हमार बतिया ना मानियो, त का भय, अपने घाटा कराई। मार तक पैसा के नुकसान नहीं भय, तोहार नुकसान भय जीजी, तोहार। अरे हमारी दादा, जानती हो, जल्दी केहू का बार इतना गझनी नहीं होत। आज हमारी गझनी है त तोहरे लोग देखै ना सधानी। जान बूझ के मुस, मुस, मुस। जीजी मुश्किल। हाँ, उहे मुश्किल। अरे हमारी बाप रे बाप, दादा, दादा। अरे हमार दादा ई। तू तो बच गई दखिना, फंस तो हम गया नी ना। हे प्रभु, हे प्रभु, हमरे साथे इतना गलती काहे भई दादा? ये हमारी दादा। का होई गए? का होई गए रे मोटकी पतोहिया, काहे चिल्लाती है रे, नटिया फाड़ती है? अब का बताई सासू अम्मा? या सासू अम्मा, तो छोटकी पतोहिया हमें धोखा दिहिस हाय, धोखा दिहिस हाय, देखी नहीं। का होई गए रे पतोहिया मोटकी? का होई गए? काहे रोवती है दादा? कुछ नहीं सासू अम्मा, जानती है बारे में अंट संट चीज लगाईबू त इहे हाल होई ना सासू अम्मा। हमारी जीजी धोवत रही दूसरे शैम्पू से, धोई ली दूसरे शैम्पू से जौन डुप्लीकेट है। अरे हमार दादा, दादा, ई डुप्लीकेट है रे पतोहिया, स्टिकर स्टिकर इतना बढ़िया लागी बाटे कि जैसे लागत है मनइवा के मेहररुआ के बरवा झूलती है पिछवाड़वा तक का। ए सासू अम्मा, फोटोइया तो असली है, लेकिन शैम्पूया नकली है। सासू अम्मा, डुप्लीकेट हुआ है, ओरिजिनल का नहीं हुई। तो हमें पहले काहे नहीं बताए? काहे नहीं बताए हमें पहले बहिन लोटब? हाँ, मने देखा ले हाल हमारी बात। का होइगा दादा, का होइगा जीजी का हमरे? ये सासू अम्मा, देख, देख, नैया देख, आपन अखिया फाड़ के देख, ये तना कुल बरवाई कुल हमरे मुड़वा माई के उखड़ा, हमरे मुड़वा माई के। हमारी कुल भुर्रा भुर्रा बार झरी गई दादा। ये हमार भौजी, भौजी, ये हमार भौजी। का हो बहिनी? ये भौजी, तोहर बार झरती है का? तू प्रचार करती है शैम्पुइया का, लागत है ऐसे बरवा टिकी जाती है का हमार भौजी? नहीं। हाँ बहिनी, हाँ सही कहियो, टिकी जाती है ऐसे बरवा। ये सासू अम्मा तो कौन नहीं माई करती है बहिनी? हाँ, इस्तेमाल करबो, इस्तेमाल। पहिले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो बहिनी, करबो। लागत है बहिनी, अपन बरवा झराई के शांति नहीं भई है, इन्हें बदला चाही। नंद लगन के ये शिकार बनावे चाहती हमार जीजी, हमें मालूम है। झरा बरवा इनका तो अकेले काहे झराए, तनिक नंदियो के झरा। तो भौजी इस्तेमाल करे लायक बाटे। दिया भौजी हमरे, करबा इस्तेमाल कर। बादी के पछताया ना भतारी काटा उलवा की जवन देख लेती है तवन इस्तेमाल करे के रहत है तोहरे लगनी। ए अम्मा, का गरियावत है भौजी, कहीं नहीं, पहिले इस्तेमाल करे और फिर विश्वास करे। का होइगा जीजी, सही में का होइगा? ले चंपा बसंती लिया, तोहरे लोग पहिले शैम्पू लगावा और जाके नहाई लिया, नहाए। वैसे भी 10-15 दिन से कहाँ नहाई हो। लियाओ। क्या भौजी दिया? ठीक है भौजी, ठीक है, जाती है ना, लगा के आई थी हमरे दोनों बहिन। जा, जा नानी लगे, मने हमार बरवा अकेले काहे झरे? झरे तो तोहरे लगन के झरे। ए सासू अम्मा, अब्बे देखा गुड न्यूज I, good news. आगी लागे जाई हमार मोटकी पतोहिया, अपना तो फंसते रहती है, बिटियन के हमरे फंसाई देती है दादा। करे ललकानी ते का ताकती है रे, ध्यान से का ताकत? का सासू अम्मा, तत्थ बड़ो ना देखी, ना देखी कौन में लौकती है, गोरहर ही करिया ही। अरे जाई के सबसे पहिले वहाँ चंपा बसंतिया कैरुआ की, नहीं जैसे मोटकी के बरवा झरा है वैसे ओनरन के झरी जाई। वैसे कौन कही सासू अम्मा तोहरे बिटियन के बार नाई है, तोहरे खानदानी में जतना मनई हिन सबका मोट मोट चोटी है, तोहरे ही देख लियो बुढ़ाई गई लेकिन बार नाई झरा, तो बिटियन के तनी भर झरी जाई दियो, खाली पतोहिए निकल झरा। ये भुर्रा हो, गुगटा हो, दच्ची दुरो जुल्फा हो, तोहरे तीनों जनी मिलके हमरे बिटियन के फांसी, फांसी हमरे बिटियन। सासू अम्मा ज्यादा देरी नाई, बस कुछ देरी रुकी जा, अब्बे देखा तहार बिटिया कौन मेर चिल्लई है। हाँ, हमारी माई पसवा त खेल दिहा है यू तोहरे लोग, बस जीते के इंतजार ही करत है जीते का। ए सासू अम्मा, एक, दुई, तीन, साड़िया नंबर 4। ए, दखिनैया